आहि रे मोरी मइया, देखत यहाँ बहिनी, पानी बरस के निमुक गवा, लेकिन गाय हमार ऐसे चपरिन में बांधी बाय, एहिम दहलियावती बाय। बूढ़ा इहो नाय कहिन कि लाय का वहतारी बांध दी। जो तनको पनिया बरस जात है ना, पूरा दहलियाई जात है। एक तो प्रधानियो न कहिए कि लाओ खड़ंजा बैठुआई दी। जब वोट मांगे क होए तो घरे घरे हाथ जोड़िए, जो खड़ंजा बैठुआ क होए तो नानी मर जाइए। और डर लागत बा कहूँ गिर न परी हम। अरे मोरी मइया हो, अरे गिरे ना। अरे अम्मा, केहू बचाओ हमका, उठाओ, हम चोटाई गए। ई के आय दादा गिरा बाय? आहि रे मोरी मइया, ई तो बड़की जिज्जी हईन, गिर परी हईन। जिज्जी, ए जिज्जी, उठा। के हो बहिनी, जे हो हमका उठाई दियो, हम उठ नहीं पाइत है यार, हमार देह काम नहीं करत बा बहिनी। अरे जिज्जी, हम दखिनहा होई, उठो उठो, ये हमार हाथ पकड़ो तो, उठो। बहुत बहुत धन्यवाद बहिनी दखिनहा, तू तो आए परू, नहीं तो आज हम यहीं मर जाइत, यहीं परे परे, हमें केहू नहीं देखाला रहा। लेकिन जिज्जी बताओ, ई कैसे होइगा और कैसे तू हियाँ गिर गइयो? अरे हमार बहिनी, गई रहन केवटैया, हुआँ गई रहन कि लाओ मजदूर गिन दी, धान लगावे के बाटे, बेरन कतरे के बाटे, केहू टेंशन थोड़ो बाटे। हुआँ से देखेन तो पानी बरस गा तो वहीं एक जगह ही रुक गयन। ओकरे बाद आयन देखेन, ये हमार गाय बांधी बाय चपरिन। हमरे बूढ़ा एहू नाय कहिन कि लाओ नाय हईन, लाओ गइया तो बांध दिए वहतारी। और उहे जौन है बांधे का ऐसे आवत रहन बहिनी, गोड़ दबाए दबाए यहीं चाटवा में, ऐसे सरक के गिर परेन। आई भवानी परे ऐसे बुढ़िया का, कहन नाय चाहे जिज्जी, लेकिन तहार बुढ़िया ना हमरे बुढ़िया से खर्राटे बाटे। अब्बे जिज्जी जानत हो, हम बहिरे गए रही थी, बेर सबेर हो जात है, तो हमरे बूढ़ा जौन है, अब्बे वहतारे बांध देथिन, गाय आए, भैंस आए, बकरी आटे, और जौन है, अब्बे चारा वारा डाल देथिन, ई नाय ना कि जौन है, नहीं ना करी। अब दोनों जानत ही है कि हाँ, बहिरवा मर के आवत यह है, अब यहू करे के रहेला, हम थोड़ बहुत तो कैली, अतने के बाद हमार बूढ़ा अतने तो ठीक है जिज्जी, एका ना कहबे हम। काव करी बहिनी दखिनहा, हमरे ने सहा कि जौन इनका हम झेलित हयन, नहीं तो हमरे जगह और केहू होते ना तो छोड़ छाड़ के चल दियत ई कुल चीज। जानत हिन कि हमइन अकेले खाई थी, ये हमार शरीरिया देख के ना हरदम में उकरी रहतिन कि भैंस से यहाँ तुहिन खात ही तुहिन, के बताओ कितना मनई खाई ले, खाए तो पेटवे भई। ये शरीरिया फूली बाई है, जानत हिन कि मारे तकती इनके भरी बाटे। नहीं, नहीं जिज्जी, फुरे कहत या तो। तुहिन इनका झेलत या, हम तो भैया हम ना झेल पाइत इनका। हम इनके जान गए हैं, पहले तो नहीं जानत रहन, लेकिन जिज्जी जब से हम ते लगे उठे बैठे लागे ना, तब से जान गए इनका कि कौनी मेर के मनई है इनके। अब्बे जिज्जी तोहरे लगा आई थी ना, तो अब्बे देखा कैसे देखा थी ऐसे कनमनी है, जैसे लागत देख के बर जात ही। नाही बहिनी, ई सही बात यह है कि वो देखे बर जात हिन, उनके बस चले न तो हमरे मोहारे पे केहू गदहरा तक का ना आवे, ठीक कौआ की लाटी ना आवे, इतना वो देखे बरत हिन। अब जब चला जाए केहू आए के तो बरबर बरबर लगई है कि हमसे केहू नाही बोलत, वनही से जाए के सबही बोलत है। अब बताओ, जब तू मुँह मा मुँह मिलाए रहबू तबे तो मनई तू से बोले, और तू जब जेका देखे बरी रहबू, हरदम सुलगी रहबू, केहू से मुँह सही से कह के बातें न करबू, हरदम ऐठी दिन बात करबू, तो के तू से बोले जाए? और इतने नाय बहिनी, अब्बे केहू के मान ले केहू आवा अब्बे पूजा पाठ के तय अब्बे थोड़ी गइया के दूध मांग लिहिस या गोबर लिए चला आवा, तो वहू तय बर जइहे, कहिहे कि दिया न करा। हम कही त अम्मा ई बताओ, केहू पूजा पाठ के तय किंची मांगत बाटे, तो चलियो के तय हम पैसा ली, ऐसे कहे पैसा ले लीन करा, अभी सब ठीक आत है। तो वह सोचत हिन कि जैसे हम तीत है वैसे नहु तीत रहे सबसे गाँव टोला मोहल्ला में। तो बहिनी ऐसा हमसे होई न पाए, हमरे दो ठी के धारे है, अब हमरे कुछ घटत है तो हम तो जाई मांग लाई थी। जब आज देहे रहा तबे तो कल हम मांगब। नहीं जिज्जी सही कहत हो, तो होड़ एक भार होबे करत है। अब आज तू हमरे काम आयु तो काल हम तोहरे काम आउबे। और जब तू कहूँ ना देबू लेबू तो हम काहे के देबे लेबे? और कहा ना बे कि दोनों हाथे से ताली बाजत है, एक हाथे से ताली ना बाजत है। लेकिन दखिनहा ई बताओ, तू एहरी कहाँ आए गए रहे हो बहिनी? अरे जिज्जी, हमरे खेतवा में बेरन लागत रही ना, तो बेरनिया कम पड़ गए, तो हम कहे जाई खदेरू बाबा खिया कह दी, उनके बची बा बेरनिया ना, तो थोड़ी दे दिए हमें, अपन जौन पैसा हुए ले लिए। अच्छा अच्छा बहिनी, कहीं आयु का? नाही जिज्जी, उहे तो जात रहेन है, तो तुहका देखेन, हम कहेन पहिले दूर से देखेन, हम कहेन ई कवन मनई गिरा बाटे। फिर जब किंची नजदीक आएन तो हम कहेन अरे हुए, ई तो बड़की जिज्जी हईन। तो हम उहे तोरे लगे आएन, जल्दी से उठाएन दादा, एकदम हम मतलब हमें टेंशन होइ गया कि का होइ गया, तुहका बेहोश होश तो ना होइ गयू? अरे हमार बहिनी दखिनहा, तो कितना टेंशन लिए थे हमरे ताई। उहे जौन बताएन बहिनी, उहे बतिया रहा है कि बिछला के गिर पड़ेन है। अब जानत हू इतनी मोट शरीर बाटे कि संभार ना पाएन अपने आप का। अरे तो मोटका थोड़ी कमे खावा करा, जौन हरदम में चभरत रहत हू। का बहिनी दखिनहा, कुछ कहो? नाही जिज्जी, भला भाई हम का कहबै। अच्छा जिज्जी, हमका देर होती है, हम जाई कह आई, नहीं तो बेरनिया केहू और के दे दइहैं ना, तो हमरे लाग ही ना पाई हो, मजदूर लाग बाटे खेते में। नहीं नहीं बहिनी, जा कहि आओ, जा जा, देर होती बा तुमका, हमहू चली देखी घर में काव करे के बाटे, बूढ़ा काव करती हैं, पहुर के सोवत हई और काव करिहैं। अरे हमार गऊ माता, तू अकेले ही खड़ी है बहिनी, पानी बरस का भीग गयू। आए, ठंडी तो नहीं लाग बा तोरे? भूख लाग बाटे? अच्छा रुका, अब्बे तोका हम लई चली घर में बांधी, फिर तोका खवाई पियाई, तबे हम कुछ खा पियब। हमार बच्ची भीग गए हैं। भैया बहिनी, अगर थोड़ा हमार वीडियो निक लाग होए ना तो लाइक और कमेंट और शेयर के जरूर कर दिया। और जे हमारे चैनल पे नवा होए ना, वो जौन लाल लाल लिखा बा सब्सक्राइब का दबाई दिया और घंटिया तो जरूर ही दबाई दिया भैया। और जौन तीन चीज आए वो हमन, जौन सबसे ऊपर बाटे ना ऑल पे दबाई दिया, जौने हम अगर जैसे वीडियो डाली ना तो लप्पा दे झप्पा दे तोहरे लगे चला जाए मोबाइल पे और तो तुरंते हमार वीडियो देख के हंसे लागा। ठीक बा भैया, जय राम जी की।